आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है मेरी मोटका। हाय चिंटू पापा, हाय। बात भाई चिंटू पापा, आज तो बड़ा रोमांटिक सोमांटिक होते हो। अरे मोटका, कितना रोमांटिक मौसम बा, देखो जरा, ऐसन मौसम में तो रोमांटिक सोमांटिक तो बनत है। अरे चिंटू पापा, जाते हो तुम ना। रंग भरे बादल से, तेरे नैनों के काजल से, मैंने इस दिल पे लिख दिया तेरा नाम, मोटकी, ओ मेरी मोटकी। आओ मोटका, चलो साथ में डांस किया जाए। चिंटू पापा, ला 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 ला। मोटकी, ओ मेरी मोटकी, मोटकी, ओ मेरी मोटकी। रंग भरे बादल से, तेरे नैनों के काजल से, मैंने इस दिल पे लिख दिया तेरा नाम, मोटकी, ओ मेरी मोटकी। मोटका, अब तू नाचो, तोहार बारी। ला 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 ला, ला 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 ला। अरे दादी, गिरन, गिरन, अरे चिंटू पापा, बचाओ, गिरन हम। अरे हमार मोटका, ऐसे नाचत नाचत गिरे लागी। हे भगवान, हम तोहार काव करी मोटका। एक नाते कहा थे कि थोड़ा वॉक सॉक किया करो, थोड़ा सा वजन घटाओ, लेकिन नहीं, इन्हें तो मोटू सुराहे के बाय। नास काटो कहीं के, चिल्लइबे करबो कि हमें बचइबो? हम गिरत हई, अरे ददई, हम गिरत हई। ददई मरि गएन, चोट लाग गया, हमार करैया टूट गए, अरे ददई। अरे मोटका, आवत है, आवत है। इतनी मोट के हईन मोटका, अब जल्दी से हमारे हाथ पकड़ो और उठी जाओ। आए हैं रोमांटिक होए, रोमांटिक होते ही ना हमारे यार कराई पिरात बा, हम गिर गए, हमें चोट लाग गया, अरे ददई, अरे ददई, का होई हमार? चुप रहो मोटका, हम इतने बढ़िया जगह ही लाए हैं कि आज हमार मोटका हम डांस करब साथ में, आज तो थोड़ा अच्छा दिन रही, लेकिन नाही, इन्हें तो आज वो प्रॉब्लम बाय, हम का करी, जाए दो। ए चिंटू पापा, ऐसा ना कहो, हमें कमजोर समझे हो, डांस तो हम करबे करब, चुप रहो। चलो मोटका, चलो डांस किया जाए। रंग भरे बादल से, तेरे नैनों के काजल से, मैंने इस दिल पे लिख दिया तेरा नाम, मोटकी, ओ मेरी मोटकी। ला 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 ला, ला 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 ला। टिंकू पापा, मेरे टिंकू पापा। मोटका, आज तो बड़ा मजा आइगे, बहुत अच्छा लाग, बहुत बढ़िया लाग। आज के मौसम तो इतना सुहाना बाय, आय हाय। हाय टिंकू पापा। हमको बहुत बढ़िया लाग टिंकू पापा आज के मौसम, वाव, हाय। अरे हमार मोटका। ढिंचक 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 ढिंचक। ई का होई गे मोटका, पगलाई गई का? टिंकू पापा, ई खुशी हुई, खुशी। फिर गिरबू ना तब समझ में आई। रो मन का हाथ बाय कूदे के, चलो। ढिंचक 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 ढिंचक। टिंकू पापा, देर हो गया, अब चलो घर चला जाए, नहीं तो बूढ़ा इतना चिल्लाएंगे ना तो कहाँ गई हमार पतोहिया। चलो मोटका, चलो। दोस्तों, यदि आपको हमारी वीडियो पसंद आई हो और थोड़ा सा भी अच्छा लगा हो तो प्लीज़ लाइक और शेयर और कमेंट जरूर करें। धन्यवाद। हाँ दोस्तों, अगर आपको हमारी वीडियो अच्छी लगी हो तो प्लीज़ लाइक, शेयर और कमेंट करें और सब्सक्राइब करना ना भूलें। हम आपके साथ ऐसे ही नए नए वीडियो लाते रहेंगे। धन्यवाद। Thank you so much. धन्यवाद। टाटा। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा ला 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 ला।